ए अम्मा, तै हमरे सबन का 1000 दइ देना, 1000, तो हमरे तोका 2000 देवाई। हाँ अम्मा, सही दीदी, सही कहत बाय, तोरही फायदा रही एमे, हमरो सबके काम होइ जाई, ओके बाद तोका 2000 देवाई देबै अम्मा। हे अम्मा, तै का चाहत है? हमरे का चाहब, हम का चाहब? हाँ, तोहरे सबन का जहाँ जाए क होए तहाँ जा, हमसे ना मतलब है। और हमसे ज्यादा लगबू तो अब्बे ये खाना मुँह पे मार के मुँह रंग दिए वहाँ, नहीं तो। केतना फुसलाई ले, केतना बहलाई ले अम्मा, लेकिन तै जौन है चंगुल में फंसे वाली ना है लागत है आज। अब का कही जाई दीदी, तैयार वैयार होई के तो हमरे पहले में बैठ गए है, आ ना अम्मा पिघले वाले ना बाबू पिघले वाले। अब का करा जाए, तैयार तो होई गए लेकिन परस में 1 रुपया ना बा ना झोले में। हाँ? का करी रे, अब तो कौनो रास्ता ही ना बा, टकलुआ के बापे से मांग लेतेन, दई देतेन, लेकिन अब एको रुपया न दिहे, रिसियान हईन। अब कहत हईन कि जौन है काहे ते बिना हमसे पूछे, बिना हमरे माई दादा से बताए ते काहे गए नइहरे, अब देबो ना करिहे। उहे बात तो हमरो बाय रे दीदी, हमरो घमरुआ के पापा रिसियान हईन कि जौन काहे बिना पूछे नइहरे गए। देखते ना, लेकिन माई बाबा के देखा, इनके लोग के बिटिया खुशी कुछ परे ना बा कि यही महतारी बाप खातिर हमरे लोग ससुरारी में बिना बताए चला आए, लेकिन नाही 1 रुपया ना देहे। अच्छा अम्मा, 1000 बदी, 1000 के बदले तोका 4000 देवाई, 4000। बोल अभी तोका सौदा मंजूर बा? अरे अम्मा, दई दे, काहे इतना तेल लगवाए है? अच्छा, ई बता, जब हमरन के रुपया ना बाटे, तो कहाँ से देई, कहाँ से दे? अरे, तोनन 1000 मांगत है, तोनन के 1000 ना बा, तो 4000 कहाँ से देबा रे, आय? अरे बूढ़ा, तू जनतिउ ना, इन्हन के रुपया पैसा बाय, लेकिन इन्हन हमरन से निकरवावे चाहत है, इन हमरन से। इन्हन का मार एक एक लात, जाए छटक छटक कहीं दूसरे जगह गिराए। ये बरमारी बप्पा, इनके सबन अगर शेरनी हुई, शेरनी ना, तो हम सवा शेरनी हुई। इनके सबन ना हमरे ही कोखे से जन्म लिहेन हमरही। इनके सबन हमका जिंदगी में न बहलाए फुसलाए पइहें। इनके सबके चंगुल में हम कबहू न फंसबे। ये बिटिया लोगन, तोरे सबन का महतारी होई महतारी, जौने हाथे तोरे लोग का तेल मले है ना, वही हाथे से मारू सकित है, जान लियो। तो मजाक करत है ना अम्मा, कितना तो मजाक करबे हमरे से। ले अम्मा, अब बताई, 1000 पे तोका 5000 देबे हमरे सबन। 1000 देबू तो 5000 पइबू और 2000 देबू तो 10000 देबे हमरे सब। अब बोल, सौदा मंजूर बाय कि नाय? ये बिटिया, ओका चंगुल में फंसावा अपने, जे तोरे सबके चंगुल में कहियो कबहू फंसा ना हुए। तोरे सबन ऐसे ले लेबा, ओके बाद कहिबा कि दे, जब देख टाइम हुई, कहिबा, "तू तो अम्मा हो, तू तो हमरे सबन का दई सकत है ना, हमरे सबन तो बिटिया है, तोसे ले सकित है ना।" चले जाए, तोरे लोग के रुपया हमरन का चाहिबे ना करी, चले जा अपन रुपया। तोरे सबन का एको रुपया, एक फूटी कौड़ी ना चाही हमरे सबन का। ना बोलिए दीदी, कुछ ना बोलना, जौन मिले के संभावना बा ना, वो खतम होइ जाई। जौन मिले का 10 रुपया, 20 रुपया, एक फूटी कौड़ी ना मिली। ना बोलिए दीदी, ना बोल। तोहे का लागत बा, हमसे रेरियाए के, हमरे ऊपर गुस्सा देखाए के, हमें भड़काए के, हमरे जेब से पैसा निकरवाए लेबा? पैसा एक फूटी कौड़ी ना दिए। तोहरे सबन चाहे जौन करा, 1 रुपया ना देब, 1 रुपया निकरवा लिया तो हमहू जान ला कि गंगाराम के बिटिया नाही। ठीक कहू तू, ठीक कहू, गंगाराम के बिटिया बहुत सही बोलिउ। इनके लोग का जितना ही देबू, जितना ही कमा के खइबू, उतना ही इनके लोग का कम रही, उतना ही। ऐसे ना कहा बाबूजी, ऐसन बात ना है। कही तो है, 1000 के बदले 5000 देबे। दीदी के बतिया केतना बुरा ना मानो, दीदी तो हइये है नहीं से तनी भर में रिसियाई जाथिन। चुप रहे दीदी, अब ये जान ले, नहीं तो अब रुपया मिले वाला ना बाटे। ए अम्मा, तोका का लागत बा, तोर मोटकी पतोहिया बहुत नीक बा? बहुत नीक ना बा, अगर नीक होती ना, जब तू हमरे सबन का बुलावत रहे हुए तो मना ना करती न। ए बिटिया, एक बात सुन जा, तोरे सबन का एगो हमहू के नीक ना लागत। आ रही दूसरी बात, हमरे पतोहियन का बुराई केहू ना कह सकता है। बहुत नीक है तोहरे सबन से, बहुत नीक। ये बहिनी, माई क तो पता ना, लेकिन दादा तोहरे सबका मार के भगाई दिए हैं, बताई दिए थे। पहली बात तो हम तोहरे मोटकी पतोहिया से ना डेराते, दूसरी बात तो हम तुहों से ना डेराते। और रही बात वो रुपया का, हम सोचे रहे तुका 5000 देबे, लेकिन जब तू हमें ना देबू, अब हमहू तुहे ना देबे। जब तुहे हमसे कौनो मतलब ना ना, अब हमहू का तुमसे कौनो मतलब ना बा। खाली रुपया, खाली रुपया चाहिए इनके लोगन का। माई दादा के कौनो अहमियत ना है इनके लोग के नजरिया में। मम्मी हो, कहाँ जात हो तू? मम्मी हो, तोरे लोग कहत रहे कि जहाँ जाबे तहाँ लइके जाबे तोरे लोग का, तो को आज अकेले तैयार होइके जात हो ना? बाबूजी, तू इनके लोग के बतिया के टेंशन ना लिहा, बिल्कुल टेंशन लिहा ना। बुढ़ऊ तोहार टेंशन ना लेतिन पतोह लोग। अब हम कहे रहे इनसे कि जौन है बिटियन का ना बुलावा, लेकिन नहीं ना मानिन, जिद कई के बुलाए लिहिन है। का करी बनवरिया के बाऊ, अच्छा ना लागत रहा, सोचे चाहे जौन हुए, चाहे जैसे हुए, बिटिया हुए बिटिया। देखा, ये बुलाए रही हूँ ना, बुलाए का मजा चेख लिया। देखत हूँ, इनका मेहमानदारी करे के बुलाए हो कि तमाशा करेगा? अब तमाशा खड़ा किए हैं, देखा तू तमाशा। का करी, अब बुलाए के तो पछतात है, बहुत पछतात है। सोचे रहे नहीं है, प्यार से मिलजुल के रहिहैं, अपन कुछ दिन रह लेहैं, अच्छे से बर विदाई कर देबे, लेकिन नाही, नाही, इन्हन लाते का मनई हुए, लाते का भूत हुए, बाते का नाय।